अरे चाउमीन में मजा ना, बर्गर में मजा। हाँ छेदी काका। चाउमीन में मजा ना, बर्गर में मजा, अरे नाही मजा बा पिज्जा मा। अरे काहे जलेबी के तरसेलु गोरिया, बड़ा मजा खरबूजा में। काहे जलेबी के तरसेला भैया, बड़ा मजा खरबूजा मा। बड़ा मजा खरबूजा मा, बड़ा मजा खरबूजा मा। काहे जलेबी का झंखैला भैया, बड़ा मजा खरबूजा मा। अरे छेदी काका, अरे छेदी काका, एतना कुल्ले खरबूजा लइके कहाँ जात हा? और खरबूजवा तो बहुत नीक नीक देखात बा। आय राम हो, हमरे तो लालच लागत बा, लालच। अरे दुलहिन, तोहरेन खिया आवत रहन लइके खरबूजवा, तोहरेन खिया। छोड़े छेदी काका, ई खरबूजवा हमरे खिया दिए लावत रहे। अरे भौजी, खरबूजवा खाए के तो देखा, बहुत बढ़िया मीठो मीठ बा एकदम। अरे तो लावा छेदी काका, टोकरिया उतार के रखा नीचवा। ला सुखे भैया, उतारा जल्दी। हाँ, हाँ, लिया दुलहिन, लिया उतार देत हई। हाँ, लिया दुलहिन, लिया। अरे, थोड़ी बगलिया छेदी काका, हमहू उतारी अपन टोकरिया। हाँ, हाँ, उतार, उतार बे सुखा, तहूँ उतार। लिया भौजी, उतार देहन हमहू। आहा, केतना नीक नीक खरबूजवा है। आय राम हो, देखे में हमरे मुँह में पानी आ जात बा। आहा। अरे दुलहिन, खाली देखे में नाई नीक लागत है खरबूजवा, खाए में बहुत मस्त है। हाँ, एकदम मीठो मीठ खरबूजा बाटे। अरे, कई वैरायटी के खरबूजा है, यक्के मॉडल के नाई ना। हाँ, तो कई मेल के तो बा खरबूजवा, कौनो धारीदार बा, कौनो ऐसे बा, पियरका बा, ललका बा। आय राम हो, बहुत बढ़िया बढ़िया खरबूजा बा, खाए में मजा आई जाए तब तो। अरे खरबूजा मजेदार बड़ा, खाई के देख ला खरबूजा मजेदार बड़ा, खाई के देख ला। अरे छेदी काका, खाब तो हइये, अब का देखे देखे थोरो काम चले। अरे कहाँ एकदम खरबुज्झाइन खरबुज्झाइन महकत बा खूब। अरे जीजा, यह निचवा देखा निचवा, ये ढेर कुल्ले खरबुज्झा रखा बा दुई झौली। अरे हाँ, तो ई तो बहुत बढ़िया बढ़िया खरबुज्झा देखात है। अरे चुलबुला बप्पा, ई खरबुज्झा छेदी काका सुखे भैया दिए आए हैं अपने घरा। अरे फुरै रे चुलबुला के माई, आ एनहन सारे एतना बड़ा दानी कैसे होई गए? एनहन दलिद्रवन के घरे खुदई लाला पड़ा रहत खाए का। आ कैसा तहा एनहन सारे आज खरबुज्झा दिए आए हैं अपने घरे। अरे छोड़ा ते चुलबुला के बप्पा, का करबा ई कुल जान के। चला खावा जाए खरबुज्झा पहले काटी काटी। हाँ, चला जीजा, चला, खरबुज्झा खावा जाए। आय राम हो, इतना बढ़िया बढ़िया खरबुज्झा बा। खाए तो मजा आई जे मजा। हाँ, तो चल फिर खावा जाए खूब हचक के आज खरबुज्झा। अरे दुइ दुइ झौली बा, इतने में तो अपने सब अघाई जावा जाए। आहे देहे आज खाना वाना ना बनाई, ये खरबुज्झा खाए के काम चलाई लिया जाए। हाँ, हाँ, चला चुलबुला के बप्पा, खावा जाए खरबुज्झा। हाँ, हाँ, मजा आई जाए आज तो। नामू, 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 नामू। आहा, एतना मीठ खरबुज्झा बा, मजा आ जात बा। नामू, नामू, नामू। नामू, नामू, नामू। आहि रे मोरी माई, तो बहुत मीठ बा खरबुज्झा। बहुत नीक लागत बा। नामू, नामू, नामू। नामू, नामू, नामू। अरे, एतना बढ़िया खरबुज्झा तो हम पहिले कब्बो नाई खाए रहन। नामू, नामू। नामू, नामू, नामू। आह, क्या खरबुज्झा है। आने परे छेदी काका, खरबुज्झा तो यार बहुत बढ़िया बा। अरे बढ़िया काहे ना रहे बेटवा, अच्छा मीठ ऊठ बा हो बढ़िया। अरे छेदी काका, मीठ का पूछत हा? अरे चीनी शक्कर फेल है ये खरबूजा का आगे। बहुत मीठा बा, बहुत एकदम बहुत टेस्टी। एकदम लाजवाब खरबूजा बा छेदी काका, मजा आ जात बा खाए में। नामू, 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 नामू। अरे छेदी काका, पहिले दाम साम बताए दिए के रहा इनके सबसे, नाहीं बाद मा कहें कि ऐसा नाहीं वैसा। अरे सारे सुखवा, तो चिंता काहे करत है, खरबूजा के पैसवा तो मिलिन जाए। हम तो कही कि खरबुजवा बेचे के ताईं गली गली टहरे के परे, पूरे दिन के हर्जा हुए, लेकिन ठिकाई गए बे सुखवा, यक्का मिनट मा अपने सबके कुल खरबुजवा जाना बिक जाए। अब्बे कड़ी कड़ी नोट गिनाए लिया जाए, ओकरे बाद जवन मुनाफा हुए, उमन से कुछ पैसा के चल के देसी मंगाए के मुर्गा दारू चले। हाँ, छेदी काका, अरे काहे के ताईं इतना काम करा जाता है? अरे हिया देखत यह बूढ़ा, हिया एन्हन मजे से खरबुज्झा गांठत हैं। अ हुआँ अपने सब अगुअरत है कि कब चाय पानी मिले। अरे बनवरिया, अकेले अकेले रे खाइ लेत है खरबुज्झवा। अरे हमरे सब मनई ना हुई, हाँ, हमरे सबके पेट नाई ना? अरे बाबू, हम भुलाइ गएन तोहरे सबका। अब फ्री के माल मिला बा, तो हम खाए लागेन, तो सबके सुधिन ना आए। अरे आवा, आवा, खा, तोहरे सब खा। अरे बहुत खरबुज्झा बा बहिया, आवा, पेट भर के खाइ लिया। आज खाना चाय पानी कुछ ना बने अपने घरे, या खरबुज्झा खाए के काम चलावा। अरे बुढ़ऊ, चला खावा जाए अपने सब खरबुज्झवा, नहीं देखत हा मटकी वटकी केस जुटिया है। हाँ, हाँ, आवा बाबू, आवा अम्मा, खा, खा, खा जा तोहरे सब। अच्छा हे ला, ई एक झौली यारी कर, हमरे सब खावा जाए का। हाँ, हाँ, बुढ़ऊ, एक झौली खींच लावा, खींच लावा, ले आवा, यार, खावा जाए अपने सब। आह, केतना बढ़िया महकत बा खरबुज्झवा। अरे बूढ़ा, मिठौका वाला खरबुज्झवा आए हो लागत बा। हाँ बाबू, बहुत मीठ खरबुज्झा बा, बहुत मीठ। खाइ लिया हचक के पेट भर के। नामू, नामू, नामू। आह, क्या खरबुज्झा है। नामू, नामू, नामू। आय राम, बहुत मीठ बा खरबुज्झवा फुरई। नामू, नामू, नामू। अरे पांड़े भैया, खरबुज्झवा मीठ बा हो, कौनो कमी तो नाई ना? अरे छेदी भैया, खरबुज्झा में कौनो कमी नाई ना हो, एकदम बहुत बढ़िया खरबुज्झा बा, मीठो मीठ। जान लो चीनी शक्कर फेल बा एकरे आगे। अच्छा बोला ना हो, खाइ दिया हमें पहिले। नामू, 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 नामू। नामू, नामू, नामू। आहा। छेदी काका, लागत है ई खरबुज्झा एकदम ताजा या अबहीं। हाँ, हाँ, बनवारी बेटवा रे, एकदम ताजा ताजा माल आए। जान ले, आजै खेतन टूटा आए। नामू, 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 नामू। आहा, अरे छेदी काका, एकदम एकरे आगे जान लिया रसगुल्ला, रसगुल्ला सब फेल बा। इतना बढ़िया खरबुज्झा बा, खाए में मजा आइ जात बा। नामू, नामू, नामू। खाए रहा दुलहिन, खाए रहा रे। छेदी काका के खरबुज्झा है, छेदी काका के कौनो कमी ना मिले। हाँ, छेदी काका, खरबुज्झा में तो कौनो कमी नाई ना। एके जेतना बखान करे ओतना ही कम बा। यह जान लिया, इतना बढ़िया खरबुज्झा, इतना मीठ खरबुज्झा आज तक अपने जिंदगी में हम कब्बो खाए ना है। आज इतना बढ़िया खरबुज्झा खाए के जान लिया हमार जिंदगी सफल होइ गई। अरे बेटवा, खाए रहा, खाए रहा हो। नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। आहा, मजा आइ जात बा। नामू, नामू। आहा, मजा आइ गया खरबुज्झा खाए में। हमार तो पेट भरिया खात खात। ओहो, हमारा पेटवा भरिया। अब खाना वाना आज कुछ ना बने, बस होइगा काम आज के, जान लिया। ओ, हमरे तो ढेकार आवत बा। ओहो, हमरो पेटवा भरि गा एकदम। हमार तो टंकी आज की ताईं फुल होइ गए एकदम। ना, ढेकार आवे लाग, हमार पेट एकदम फुल होइ गया भैया, हमारा आज के। अरे बनवारी बेटवा, ढेकार वकार बाद में लिहा, लावा पहिले हिसाब करा हमरे सब के, जाई हमरे सब अपने घरे। हिसाब? कवन हिसाब हो छेदी काका? अरे यार, जवन यहाँ खरबुज्झवा खाया, 5-5 पसेरी रहा दुइनो झौली में, 10 पसेरी कुल भवा, और 250 रुपया पसेरी जोड़ लिया, 2500 रुपया लावा निखारा खट्टत है। अरे छेदी काका, ई बेचत रहा खरबुज्झवा तू? ई तो चुलबुला के माई कहत रही कि फ्री में दिए आए हैं छेदी काका खरबुज्झवा। हाँ सारे, फ्री में दइ दिया अब खरबुज्झवा, जैसे अपने घरे में लगाए है खरबुज्झवा फ्री में बांटब। इतना दूर से मंडी में किराया भाड़ा लगाए के सारे खरबुज्झा लइके आए रहन, अब कहता सारे फ्री में दइ दिया अब खरबुज्झवा। अरे मटकी, तो पहिले काहे ना बताए रे कि पैसा दिए परे खरबुज्झवा का? अरे चुलबुला के पप्पा, हमें थोड़ा पता रहा, हम तो जल्दी जल्दी खरबुज्झवा दिया के बस खाए ताईं ललचियाए लागेन। हमें कवन पता कि छेदी काका बेचे ताईं लाए हैं खरबुज्झवा। अरे मटका, अब कहाँ से दियाबू 2500 रुपया? 2500 के खरबुज्झा। 5 मिनट में खाई गयू। अच्छा, ई मीटिंग सीटिंग बाद में किहा, लावा पहिले हमार पैसवा दिया। हाँ, बहुत काम बा हमरे सबका, लावा, फालतू टाइम नाई ना। लावा हो दुलहिन, पैसवा निखारा। अरे छेदी काका, हमरे लगे कहाँ पैसा बा? हाँ, तो बनवारी से कहा पैसवा दिए, निखारे खट दनी नोट। हाँ बनवारी भैया, देर ना करा, लावा, 500-500 वाली पाँच नोट निखारा खट दनी। ए सारे, तो 500 के नोट के बात करत है, यहाँ 5 रुपए के सिक्का नाई ना एक्को हमरे थैली में।